एक दाईं हम कटकनिया दाई क अंडा चुरा रहे। बाप रे बाप। सीताराम, हे गंगा माई, रास्ता नहीं देखात बा कोहरा बदरी में। हे गंगा माई, रास्ता देखायु माई, तोहरे घाटे तक पहुँच पाई माई। हे माई, गंगा माई जौन है, कल्याण करा माई, सबका कल्याण करा माई। हे गंगा माई जौन है, सबका रास्ता दिखाओ माई, सबका सद्बुद्धि दे माई। कस बच्चा, ए भैया, ए मुन्ना। हाँ। काहे बरे रोवत हा बचई? हम घर भूल गए अपन कोहरा में। घर भूल गया? हम रात के उठे पेशाब करे, बहुत जोर कोहरा रहा। हमार घर यमुना गांव बीच में किनारे गए, हमके पेशाब करे इतने में कुकुर लाग गए, हम दूसरा रास्ता पकड़ लिए। रात में घूमत है, हम घर भूल गया। अच्छा बच्चा, अच्छा बच्चा, रोवा जिन बच्चा, हम समझ गए तू जौन है डेर के मारे रोवत है, अपन घरे के रास्ता नहीं पावत है। ई बतावा, अपने गांव के नाम बताए सकत है? नहीं, भूल गए। अरे बाप रे, अब का करी? हे गंगा माई, कुछ बुद्धि सुझावा माई। दर्शन करे जात ही, स्नान करे जात ही मेला में माई, ई बच्चा के जौन है कुछ, हमहू का कुछ बुद्धि ज्ञान दे, इहू का कुछ बुद्धि ज्ञान दे गंगा माई। हे बच्चा, हे बच्चा, हे भैया, रोवा जिन बचई, रोवा जिन। ए भैया, ए रोवा जिन। और दिमाग से काम ला, तनी कुछ सोचा समझा। अच्छा, ई बतावा, तोहार कौने दिशा में घर है? हाथे से बतावा हमका, कौने कइती है तोहार घर? हमार घर। No, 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 no. हमार घर नहीं देखात बा। अच्छा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। भैया, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। बैठ जा। या गंगा माई, ई बच्चबो का कुछ नहीं समझ में आवत है, एकर घर नहीं मिलत है, आ हमहू इतनी दूर से चला आए, त्रिवेणी का रास्ता ई कोहरा में भूल गए ही। अब जौन है कौने कइती जाई, मान ला हम तो बड़ा ही, चला जाब हिलत डोलत साइकिल से, ई नान के लड़किया बेचारा कैसे जाई अपने घरे? अरे भैया, हरा हमार ऊँट देखे है, ई कोहरा में हेराई गया है। ए भैया, हम तो जौन है साइकिल से चला आवत ही कोहरा गड़ारी में, हम नहीं देख पाए। ई बच्चौना ढेर देरिया से रोवत है, बहुत दूर से एकर आवाज रोवे के सुनात रहा। अब ई बच्चा से पूछा कि ई आपको ऊँट देखेस कि नहीं देखेस? का बच्चा, हमार ऊँट देखे है का? हाँ, वही कहत ऊँच है, हम ऊँचे से उतर के खाले आए हैं। ऊँच नहीं, ऊँट। ऊँट? कौन ऊँट, कैसे होता? बड़ा क होत है, रेगिस्तान में ज्यादा चलत है। ओका रेगिस्तान में रेगिस्तान के जहाजो कहाथी हो। हाँ, रेगिस्तान को जहाज कहाथी। अच्छा। ऐसे, ऐसे हिलत चला। अच्छा, जब बेचारा मनइया हिलत है। हाँ, ऐसे। हाँ। नहीं, ओको नहीं देखे, हम हेराई गए। चुप रहा बचई, चुप रहा, चुप रहा, चुप रहा। हम हेराई गए। हे भैया, हे भैया, उठियारा। हिया आवा, हिया आवा। का है वो? हे भाई, ई कोहरा गड़ारी में हम बहुत दूर से आवत ही, हमका त्रिवेणी संगम नहाए जाए के है, हमका कौनो रास्ता बताए दे, चला जाई। अरे भैया, सीधे रस्तवा बा, हियां से जाबा अगवा, तो चौड़ी तो खूब सड़क मिली। अच्छा। और वही का काल पकड़ के चला जाबा, सीधा संगम में जाबा तू। अच्छा, वही पिपरे के पेड़ के मोड़े से। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, हाँ, अच्छा। चला जाए सीधा भैया। हे भाई, हाँ। हमका तो रास्ता बताए देहा। हाँ भैया। ई लड़कवा कब्बे से देखत है, रोवत है, हिलत कांपत है बेचारा। ई कहूँ आसे पास गाँव को लड़किया अटै। ई? हाँ, एका बेचारे का, आपो ही के है उटियारा गाँव में देश को होबे। हाँ, हाँ। एका बेचारे का बताए दे, एकर घरा पहुँच जाए, नाम वाम पूछ ले एकर बेचारे का। अरे चिन्हत रहे, चला पूछ लेता ही। का बच्चा? हम हेराई गई। अरे हेरा चुप रहा बचवा, चुप रहा। चुप रहा, हमसे बतावा कायदे से। हम जौन पूछत हई, ओका बतावा। अच्छा बच्चा, ई बतावा, तोहार नाम का बा? हाँ? तोहार नाम, नमवा का बा? स्कूली वाला नाम नहीं मालूम बा हमका। तो ऐसे वाला बतावा। हमका गाँव वाला नाम मालूम बा पूरा लड़का, और घरे के मनई सब हमका चोरैया, चोरैया के। हाँ। चोरैया। अरे दौड़ा गाँव वाले, चोर आई है। नहीं, हम चोर नहीं है, हम हेराई गए। ए भैया, ए, हम हेराई गए। सकत है जौन है बचपना में कुछ चोराए रहा हो और एकर नाम जौन है घरे वाले रख दे हो। यार, ई तो गोहरावे वाला नाम हम है। चोर नहीं भैया। बच्चा, कुछ बचपना में चोराए रहे का तई? हाँ। का? एक दिन हम खटकनिया दाई क अंडा चुराए रहे। बाप रे बाप। खटकनिया दाई क अंडा चुराए रहे? बतावा, मनई अंडा दे लागेन का हो? नहीं। हाँ। उनकर मुर्गी दरबा में अंडा दिया रही। गदेलन कहा, एकर लचला से कि सेवा जाए तो बच्चन करी, हम चोराए लेंगे पूरा अंडा, अपने खटिया पर रख के ओलर के सेवत रहे। हम सोई के। सेवतौ रहेन? हाँ, सेवत रहे भैया। हाँ, देख ले। जब सोई के तो करवट मारे, सारा अंडा चूर हो गया। अरे, तू तो पागल है। तब से हमका सब चोरैया, चोरैया मुर्गी कहे। अंडा सेवत को तू सेवत रहे। हाँ। हमके का नहीं, बतावा। हमरे से बच्चा निकल आवे। मनई से बच्चा, अंडा से बच्चा नहीं निकरत बच्चा। मुर्गी सेवत हो का? हाँ। हम हेराई गई। अच्छा बचवा, तै कई में पढ़त हा? हाँ? कई में पढ़त हा? ये हमको नहीं मालूम बा भैया। चुप रह बचवा, चुप रह, चुप रह बच्चा, चुप रहा, चुप रहा बेटवा, चुप रहा। चुप रहा, चुप रहा भैया। 2 साल हम जौन है ना, हाँ। दुद्धी से पढ़े हैं। अच्छा। हाँ, ओकरे बाद 3 साल हम बोरकम सियाही घोर के नरकड़े कलमी से पढ़े। 2, 3, 5 हो गया। 5 हो गया। अब की बार हम राडी से पढ़े गए। एकरे माने 6 में। 6 में पढ़त बा बचवा, 6 में पढ़त बा। हाँ। हम हेराई गए। चुप रह बचवा, चुप रह, चुप रह भैया, चुप रह, मोर लल्ला। चुप रह बे। अरे मोर भैया, चुप रह बच्चा। बच्चा, चुप रह बचवा, चुप रह। चुप रह भैया, चुप रह। हम सबे ही ना, हम सबे पहुँचाउब। अच्छा, तोरे बाबू का नाम बा? हाँ? तोरे बाबू का? हमरे बाबू का नाम सब भैया ही भैया कहत हन, पूरा गाँव भैया कहत, हमार ककुओ भैया कहत हन, हमहू भैया ही कहि देबे बाबू के। अरे यार, भैया ढेर है, कितना चुप रह भैया, तोर दिमाग नहीं काम करत है, बच्चे, चुप रह भैया। हम हेराई गए। ए बाबू, ए बच्चा, ए भैया, ए। चुप। ए, चुप, चुप रहो। चुप रहा, चुप रहा, नहीं तो तोहार दिमाग ऐसे रोवत रोवत जौन है, मूड़ पिराए लागी। चुप रहो। आ जौन है, दिमाग कम काम करे लागी। एकर माई बाप हेरत होई। और का? हाँ। हाँ। चुप रहा, चुप रहा भैया, चुप रहा, चुप रहा। उटियारा भाई। हाँ भैया। अरे हम मान ले बहुत दूर गाँव से चला आवत ही। हाँ, हाँ। त्रिवेणी संगम नहाए जात ही। हाँ। कुहिरा गड़ारी में कौनो न गाँव देखात बा, ना गिराँव देखात बा। कुछ नहीं भैया। तोहार घरवा तिही कुछ नजदीकेन होई ना? भैया, वहाँ गौना में हवा हुई। अच्छा, तब भैया के का कहा थे? तू तो जानत होबा ना यार। अरे अब भैया का बताई, का करी भैया, भैया, भैया तो ढेर भैया है। के का हम कह दे, केकरे लेके लिए चली? अच्छा, कुछ तोहरे समझ में नहीं, कहियो भैया। ढेर भैया है, भैया सब सही है, जाए हो, एक लड़का के आवे। अभी तुहिन दिमाग लगावा जो है ना, हम लोग बैठा रोवत कि हम कहाँ कहाँ ले तोका हेरे। खदेरू भैया, जय राम जी की। जय राम भैया, जय राम। तोहरे लड़का का हो? हाँ भैया। हाँ, तोहार कहीं अगर ई बताए होते सही सही, तो हम घर न पहुँचा दिए होई। चुप रहा, चुप रहा। नहीं, कैसे चुप रही? हम हेराई जाई बाबू। अरे, हेराई जाई ना, आप कैसे हम हेराई जाई? जब हम मिले तब हेरान रे, हम मिले तो हैं। हम हेराई जाई। अरे, हम आई जाई, रो ना आप। हाँ? लिया जा घरे भैया का। हाँ? एका लिया जा, लिया जा घरे। चला। हाँ। बाबू, हम सारी रात हेराई गए रे। हाँ, चला। चुप रहा, चुप रहा भैया, तोहार बाबू मिल तो गए न यार, बच्चा। अरे, मिल तो गए। बाबू, चलत के रास्ता में कहूँ कोहरान मिली ना, एक ही हाड़ी ले लिया, नहीं गगरी ले लिया। का करबा? का करब? हमरे खटिया के नीचे रख दिया। अब हम रात के कुहरा में पेशाब करे बहरे ना आवा करब। जाने कि नहीं? चलो, हाँ, ठीक है। हाँ, ले लिया। चुप रहा बच्चा, चुप रहा भैया, चुप रहा लल्ला। हाँ, हम जाते ही भैया। हाँ, जा, जा। बाबू आई गए। जा, हम जाते ही भाई। तू बिहार चला जाओ, हाँ। हम जाई अपन ऊँट हेरी। हाँ भैया, हाँ। जा तू। जा। जय राम भैया उटियारा। जय राम भाई, जय राम, जय राम भैया, जय राम जी की। जा, जा भैया, जा, बिहार से चला जा।